ललकी दखिनहिया मोटकी, मने केउ सुनात बा कि सब जनी दिनो रतिया घरही में घुसरी रहबो? हाँ, काम धाम नाहीं देखात बा, पहले निकर के आओ। महतार का भा अम्मा, का भा? काहे इतना गुस्सानी हो? हाँ हो अम्मा, बड़ी तिलमिलान नजरि आवत हो, का बात बा? अरे मने तोहरे सब जनी दुपहरिया निमारत ही हो, आनी पानी बताया भाई। अब बतावा, ई भूसवा ढुआई जाई कि नाई? वही खेतवा में परा रही। हम कहत रहन कि चली जाओ भूसवा सब जनी ढुआई लाओ, दुपहरिया निमार भई। हाँ, 3 बज गए बा। मने जून नाई हो तोहरे सब जनी का। बतावा ले हाल बहिनी। अरे जवन नाई कटा बा जवन चला छोड़ दियो, जवन कटा पीटा दाम बा ओका तो ढुआई लाओ। अब चुप्पई मार यही लागे झाल उठाओ, खेतन चलता बनाओ। अरे मोरे मैया रे, ई बुढ़िया दुपहरिया में मार डारी हमरन का। अरे दादा, ई घाम मारे के बा का? अरे अम्मा, कुछ जून बियर हुआई दियो, इतना तेज धूप बा, कहाँ जाई, खेतवा में मर जाई। हाँ बूढ़ा, रुकी रहा थोड़ा देर। अरे अब 4 बजे जावा जात बा ढुआवे। 4 बजे न 3 बजे, चुप्पई मार सब जनी बोरा उठाओ झाल, अब खेते में पहुँचाओ, नाई इज्जत बनाई देब तीनों जनी का, जान लिहो। हाँ, मने जाके देखो खेतवा में केतना मनई है, तोरन का 4-3 बजत बाटे, जाके तो देखो खेतवा में, केउ दावत है, केउ काटत है, केउ बटोरत है, केउ कुछ करत है, केउ कुछ करत है, तोरन का जून नाई होत बा, ना जाओ तो बताओ, जाई हमही। अरे नाई बूढ़ा, तू रहाई दे, हमरे सब जनी जाई, तू का कर परेशान होबो? नाई तोरन का नियतिया होए कि हमही जाई, तो हमही जाई, तोरे सब आराम से घरे बैठो। अरे नाही अम्मा, ई तू का कहत हिउ दादा, हमरे तीन तीन जन के होते हुए तू जाबू खेते में? हे बड़की जीजी, सुनता हो? आ चली हो, चली हमरे सब दादा, नाई बूढ़ा तो हमन का न जिए दीहैं। अरे वो तो ठीक बा भाई, 12 बजे काट वाट के आवा गा बा, कुछ खाए पी के आरामो नहीं बुढ़िया करे दिया दी बा। अच्छा चलो ठीक बाटे, कौनो बात नहीं है। चलो जनी माज लियो हाली, जनी बहाली, जनी सहित लियो, फटाफट सारा काम निपटा के चलो। नहीं अइबू तो मजबूर सहितबू बनाइबू। अरे कम से कम कुल कमवा करा रही तो खाली बनावही के रही। चलो हाली निकल लियो तो 3:30 बजे तक निकल चला जाए। सब जनी यही लागे निकल, हम चन्नी जाइत बाटे। अच्छा ठीक है बूढ़ा, जाओ, हम जाइत बा हमरे से। ई बुढ़िया तो सठियाई गई है, 10 मिनट आराम नाई करे देती कि आराम तो कर लियो। ऐसे सुबेरे तवान नहीं है, ऐसे यह जनी तवान नहीं है। यक्को मिनट न सुबेरे ढंग से चाय पानी नाश्ता करे दिए थी और न दुपहरिया में तनी भर दुपहरिया निवारे दिए थी। बस काम, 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 काम। अपना तो जाए नहीं रहा खेते में, अपना करे के पड़े तो पता चले। अरे राम जाने जीजी, बूढ़ा माई तो एकदम से जैसे नागिन होई गई, डस ली है अब्बे। हाँ नहीं तो एक बात सुने के तैयार नहीं होती। चलो जीजी चलो, नहीं दादा हमन के घर में रहकुतियो नहीं रही। चलो ढुआई लेवा जाए भूसवा। हाँ, कहती हाँ बारिश बताए, अगर कहूँ बारिश होइगा नहीं, कहूँ अगर आनी पानी आएगा, भूसवा उड़ीगा दादा, तो उगारी उगारी दी बुढ़िया, उगारी दी कि सुनंग नाई मन कही। अरे बड़की जीजी, दुनिया में सास देखेन, लेकिन अपने सास के तरिया तय है। अरे दादा, अबही तो सीजन चलत बा, जब सीजनवा नाई चलत तबे कवन कही आराम कराई दियत ही। ताका करती ऐसन तो नाई हमार पतोहिया सुआवती, हाँ। अरे एक न एक काम नया नया निकाले रहती कि कहूँ पतोहिया हमार सुए न जाए। अरे राम जाने जीजी अपने जमानवा में का करत रहन होइहैं। आग बुआई लिए, बुआई लिए, जीजी बुआई लिए, कब तक बोइहैं? जब बुढ़ापा शरीर आई तब समझ में आई, अबही नाई। का भैया बहिनी लोग, तोहरो से अपन भूसा से ढुएबे कि नाई? या मऊ आयन बहिनी, दुपहर में 3 बजे बा, हमार बुढ़िया तो जिए नाई देती बा। राम जाने एको मिनट आराम नाई करे देती। देखा खेतम भेज दी से, अब चली भूसा ढुआई, जब तक वराई नहीं जब तक ढुआई बुढ़िया हमार। कहत रही पूरा खतम कई दिवा, छोड़ी घर में एको बून। हाँ बहिनी, आजकल ऐसा कुल काम बंदई बाटे, अब जाना था कटनी बिननी चालू बाय। ऐसा नौकरी चलत बा ऐसा कि का बतावे, बिना पैसा के नौकरी हुए। हाँ, सिर्फ पेटे का नौकरी, पेट भरे वाला नौकरी हुई। 1 रुपया नहीं मिली, 1 रुपया खाली जाई। तोरो सबके कटवावे खोई तो बताए हो, तोरो सबके कटवाई देबे हम। करे दखिनैया, ऊ नहीं लाए का रे? भुसैया तो नहीं लेके आए। अरे जीजी, पहले तू आयु है कि हम आए ना? भला भाई नहीं तो पहले आयु है तो हम सोचन तोहरे दुनो जनी लइके गा हुआ, वो ये सब नहीं लइके आए, नहीं हम लिहा ना आए, वही जाने कि तोहरे दू जनी नहीं लइके गई है। ना भतार काटी और दियर करती बा, हाँ नहीं तो बुढ़िया जान पाई ना, ना कि चने चबुआई तो शुद्ध हुआ बा। तो हिया बड़की जीजी, तू हम्मे काहे सुनावती हौ भला? हाँ, तोहरे दू जनी पहिले आयु, हम तो बर्तन माजम बाझ रहन, माधव धई के आवत हई, आ हम सोची तो सब बाहर साइड के गई तो लइके गा हुआ पहिले। तब बतावा हमार कौन गलती बा, हमार गुस्सा देखावती बाटी है नहीं तो। अच्छा ये बताओ, भूसवा भरत किए बा? तही न भरत है, त तोकर जिम्मेदारी तोहरे ही तो रही भूसा हिलावे का, कि हमार रही? हाँ, हाँ, तब हम भरित बा, त तोहरे सब कुरवाई जाती हा, त तोहरे सब लइके आवा कि हम लइके आई? बतावा ले हाल, उल्टा चोर कोतवाल के डांटे, उहा वाली कहानी बा। गलती ये सब करे, डांटती हम्मे हई। करिया दखिनहिया भतरा काटी, त बड़की जीजी से जबान लड़ावती है, आय? चुप्पई मारी चली जा घर से, झलिया लइके आ फटाफट भारी। आ न बुढ़िया न तीनों जनी के नाई रहाई दी, एक जन का नाई। छोट मोट पाई सब जनी हमाई खड़काए रहती, जवन छोट काम रही वका अपना सब जनी ले, बड़ा काम हम्मे दे दी है। ये सब जनी बड़ी होशियार बनत ही, हाँ नहीं तो। हेलो, लाई वान भरिउ दियन, अब लाई ले जाओ हाली हाली देना, अब ताकब ना हम सब जनी। अरे ललकी, ई दखिनहिया त बड़ी फुर्तीली बा हो, अबहीं ये कहा के झट से गई लाई आयो भरिउ दिस, आ हमरे तब का बतुआते रहि गयन। एक काम कर रे, इनसे कह दे ढुआवे, आ तै भर, एक ओर से ये ढुआ, एक ओर से हम ढुआइत बा, आ तै भर भर उठवाओ दोनों जन का। अरे ना ना जिज्जी, हम ना भरबै, दौर हियन्ना उठवाओ, दौर उन्ना उठवाओ, दौर भरा, दौर बैठो, दौर खड़ा हुआ, दौर बैठो, दौर खड़ा हुआ, आ यहाँ भर के उठवावत ही पट्टे से ले जाई त भुसाही फेंकी थे, बड़े जने कचरत है तू आयु। आराम का काम हेरब कि हुआँ हम का ना सजा वाला काम हेरब? भरे दे दखिनहिया का। हई देखा दिमाग भैया, हई देखा। अरे ललकी ऑलरेडी दिमाग चलावती ही। काव कहा थिन ऊपर अच्छा दिमाग चलावती है दादा। हम तो समझिए ना पाएन कि यमहा ज्यादा मेहनत है, यमहा कम है। अरे बड़की जीजी, ललका जीजी, अबहीं तक तो चनचनात रही हो। अब भरा हवा लइके जाती हूँ ना हाली देना। का ताकती हऊ, हाँ? लई जाइत बाटे। ढोक त हमने इनका है कि दूसर क्यों ढोई? लई जाइत बार गिर हौ। अरे मोरी बहिनी, आगवा के भुसवा बड़ी वजन बा, लागत है कुटिया है का? अब चाहे वजन हुआ चाहे स्वजन हुआ, लइके जाओ। बड़ी मुसीबत बा बहिनी, गेहूं कटनी चैत का महीना आइ जात है त नरक होइ जात है, नरक राम जाने। हाँ, हमें नाई दिक्कत होत बहिनी भरे वरे में। हाँ, हमारी एक्सपीरियंस अपने नैहरा में ऐसा भरत रहन। अरे ये तीन तीन चार चार झाले हमरे तीनों चारों भाई ढोवत रहिन, आ फटाफट भरी के उठवाई दियत रहन। हमें भरे में कौनो दिक्कत नाई होत है, बल्कि हमें ढोवे में दिक्कत होत है, इसे हम भरे बैठ जाइत है। हमें ज्यादा केहू करत है तो हम ज्यादा नाई तीन पाँच करी, तो हम कही भरबे। जब भर लिया थे तो कौन फायदा है दौड़ के, जा दौड़ के आओ, परक गिना, गोड़ पिराए लागत है। चला तब तक एक आध ठो गनवे गाई लिया बाय। रतो दिन गरदा उड़ावत रे हो, धक धक थ्रेसर चलावत रे हो, दावत रे हो सैया दावत रे हो, दावत रे हो भूसा दावत रे हो। खके पान जानी जान तू मारा हो, अभी से अपरान सुधारा हो। तारा न बाटे तनिको लाज रजऊ, छने छने बदले तारो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, उड़नबाज रजऊ। चला, जब तक नाई आवत हई, तब तक यहाँ बैठित बाटे। इधरिया थोड़ा धूप लागत है, इधरिया धूपवा कम लागत बा। केहू भूसा परा बा के ढोतो नाई बा। मार त जीव कहा त दू चार झाल हियाँ से चढ़ाई ले चली। के देखतई बाई? हाँ, सही कहियो। मोरी बहिनी, ललका जीजी, बड़की जीजी, अबहीं तलक नाई आई, केतना टाइम लागत है फेंके महिया। जात ही हाँ हुए रही जात ही का? लागत बाटे सजनी बैठ के पानी धानी पियम बाज गई। आओ, अबहीं गप्पे सप्पे मारी के तब निकरी हैं। मसरे मसरे राहिम दू चार जगह ही त बतुआत हुई दू चार मेहरारू से। तनी देख लिया बहिनी यार भाई, क्या ना हुआ था दू तीन भुसाही भर के ई लागे उठा ले जाई। हाँ। वैसे ना बहिनी केहू देखात त नाई बाटे, फटाफट दिया ना दू चार झाल उठाई यहाँ से। हाँ, पता नहीं क्या कर हुआ, कमाने यहाँ हमें देखा आई है कि क्या चढ़ाई क्या नाई। लिया बहिनी, या के झाल हाली देना भारी उलिहन, अब फटाक देना उठाई, आ चलता बनी ही यहाँ से ती। बड़ा मजा आवे भैया, बड़ा मजा आवे भूसा चोरी करई मा, बड़ा मजा आवे भैया भूसा चोरी करई मा, बड़ा मजा आवे। राम जाने भैया, जवन मजा चोरी करम बा, उ मजा केहनो चीज मा नाई बा। पर सही दिन तो उ मजा हइये नाई है। लुका छुपी यार वार ताका झाका फट से लई के भागा। अरे इतना इंटरेस्ट, इतना मजा, इतना आनंद आवत है कि हम का बताई आप सभी का। कब चोरी कई के देख तो लियो, भूसा चोरी कई लो, चाहे मटर चोराई लो, चाहे गेहूं धान, कुछ भी चोराई देख लो, बहुत मजा आवत है राम जाने। हमार तो बिना चोरी करे हमार तो चलता ही नाई। हमार तो पियसा बन गया है, आदत बन गया है। जब तक चोरी ना कर तब तक हमरे चैन नहीं मिलत है। अरे ललका जीजी, इतना टाइम कहाँ लगाई दियो भला भाई? कब से हम बैठ के अगोरित बा भुसहिया, कब नाई रहा कि भरिन दिया ई। अरे चुप रे, आवत है हो बड़की जीजी, हुआँ का जनी का करे गई, देखी तो का बात है, हुआँ गई है। अरे का भय हो बड़की जीजी, हियाँ तू का करे आई है? भुसवा तो हियाँ भरी के धरे बा दखिनहिया, चलो हुआँ से उठाओ। अच्छा, तबही त हम सोची कि चटकिलिया भूसा कहाँ से लई के आवत बा। देखो, देख ले हरे पूरा खाली बा। अरे दखिनहिया, तई हियन बैठी है, कैसा चोरा के लई गई रे भूसवा? तोरा देखात नाई रहा? आय, दू तीन झाल चोरा चोरा लइके गई है। अब हुअन बगियन पे बैठे बैठे देखित बाटे, ई भुसवा लावत कहाँ सी, लावत कहाँ सी। अकरा तो खेतवो नाई बुआवा है, केहू दवाई का भुसैयो नाई लिहिस बाय, ई कहाँ सी लावत बाय भुसवा। तबे तो हम सोचे, हमें शक भवा कि ऐसन त नाई कि दखिनहिया कहूँ छहाई लागी आउ ई चटकिली अपने मइके भुसवा चोराई लइके आउ, सही में हमारा ही मइके लइके गई। हरिया बड़की जीजी, हम आई यह किनारवा बैठ गए, हमें का पता हुआ आगवा से पिछवा से के भूसा चोरावत बा, जानत हुई त हियाँ हम ताका झाका ना करते ने। चल ललकी भूसा उठाओ, चल ओकरे घरे चला चटकिलिया के। भतारा काटी हमरे मइके भूसा चोरा के लइके गई सी, अतना ओकरे हिम्मत होइगा भतारा काटी की। मनिया, उन्हें छोटनियो खाव कहूँ नाहीं मिलत बा। हमार भूसा चोरा चोरा, हम इतना मेहनत से काटे ना दादा भूसा पहिया, आ यक्को दिन मेहनत कीन, खाली चोरवही दाई रहीन।